आवत है धीरे धीरे, तनिक देखे जा बस। भैया यार, कतनो खोल खाल के देखा यार, चेक करा, ये टहरे पर तो कैसे पता लागत है? समझ में आए? चेक करते हैं यार। अरे यार, का ते बात होत या, होइ जाए यार। बात ना होती है, यहाँ तो जनरेटर बनावे यार, सात फेरा ले यार। कहाँ होमा भरत? हट, छोड़ मत। मिस्त्री, ए कल्लू मिस्त्री, अरे निकरा यार। मिस्त्री। का है भैया? दिमाग ना खराब करा यार। अरे यार, केका बोलावत है? कल्लू मिस्त्री का। मिस्त्री। अरे यार, सुनबे भैया। अरे यार, दिमाग ना खराब कर, समझे कि नाहीं? पहले हम बनवा लेब, हम आई पहले, तो ओकरे बाद तू आपे जाया बनवाया, समझे कि नाहीं? मिस्त्री हो। अरे यार, सुनबे हमार। अरे यार, हम एको बात ना सुने क्या है? इतनी देर हुआ जनरेटर मारे से दिमाग खराब करे, अब तू आया दिमाग खराब करे। पहले हमरे खिए जाइए, ओकरे बाद तोरे खिए जाइए, समझे कि नाहीं? मिस्त्री हो यार, निकर बे। अरे यार, एकदम बतिया समझबे हमार। अब दिमाग ना खराब करे कहत ही, समझे कि नहीं? दिमाग हमार पहले से खराब हो चुका है। तो हमार बिजर है, जनरेटर बता, दिमाग खराब होई के बनवत बनवत। ना बनत तो आई मिस्त्री लिया जाए। मिस्त्री हो। मिस्त्री होती है भाई। काहे ना निकरी है? का कहता हूँ, पाँच आम है, पैसा लेइहैं तो काहे ना बनइहैं? अरे यार भैया, कल्लू मिस्त्री हम ही नहीं। हैं? हाँ यार। यार, तू कल्लू मिस्त्री कम उल्लू मिस्त्री ज्यादा लागत है। का मतलब तो है? ताए हुलिया देख के ना लागत है तू मिस्त्री है। अरे यार भैया, ये हुलिया अपना जा, काहे क हमार नाम बा कल्लू मिस्त्री, ढील कइ दी अच्छे अच्छे की स्त्री। हमका जनरेटर ठीक करावे का, स्त्री ना, समझे? अरे यार भैया, कल्लू मिस्त्री डायलॉग आते यार। हाँ, तो ओकर डायलॉग सुधार लेना है, तू कचरा हो जावे तू। चला ठीक है, चलते भैया। अच्छा ई बतावा। हाँ। लाइटी वाइटी की समस्या है का तोहरे खियाँ? तबे तो आई का, नहीं जनरेटरो का करे हम बनवाई। चलो ठीक है, रुक जा, आपे औजार ले ली, आवत है। हाँ, तो ले ले औजार, चला। आवा, चला। यार, कितनी दूरी यार तोहरे मिस्त्री के घरा? यार, हमरे मिस्त्री के मारा गोली, पहले ही बताओ, तोहरे खियाँ लाइट काहे ना आवत है? यार, कल रतिया भी पूरी ना, हाँ। खूब तेज भई बारिश। अच्छा, एके मतलब हमका लागत बाढ़ आई के खंभा उम्भा उचर गए होई। नहीं यार। तब? आंधी हुआ है। ओहो, अब बात समझ में आई। इसका मतलब पेड़े पे तार गिर गवा है ना? पेड़े पे तार नहीं, हाँ। तार के ऊपर पेड़ गिर गवा है यार, टूट गया है, तो वह फिर ना लाइन, मतलब बिजली नहीं आवत है, तो वह जनरेटर रखे रहे, जनरेटरो ना चलता है, मैंने बनवा लिया है, चलता है। अच्छा, अच्छा, अब पूरी बात समझ में आए। तभी सोचे तुम्हरे यहाँ समस्या बहुत भारी है। हाँ। यार गुरु घर, ओ, या बैठा, हाँ। गुरु। का हो चेला, का हाल है? अरे सब ठीक है, एक ठे जोन हम जनरेटर बनावे का है। का? जनरेटर। यार अब का हम बताई यार, जब से हम गिर पड़े ना, दिमाग पे चोट लाग गए यार, बनवे भुलाई गए। अरे यार गुरु, ऐसे ना कहो यार, चलो बना दे, थोड़ बहुत बता दे, बाकी थोड़ बहुत हम बना ले। थोड़ बहुत बना तो लेबा, हाँ। लेकिन जौन पैसा मिले, हाँ। तो हमक मान के चला, तोहका एक हिस्सा मिले, तीन हिस्सा हमका, मतलब चौथाई में बटे। वो का है? अरे दिमाग हम आए लागे ना यार, अब यार देखा दिमाग पे जोर देबे यार, कहीं फेल होइए फिर हमका इलाज करावे के पड़े। और देखा भाई, जे कहे जितना दिमाग उतना पैसा, काहे कि तोहार दिमाग कम है और हमरे दिमाग ज्यादा। भैया देखा, 200 से ज्यादा हम ना दे पाउब। एक काम करा भाई, लइका, एनही से बनवा ले। अरे नहीं यार गुरु, चला अच्छा पैसा ज्यादा ले। भैया देखा, जनरेटर देखे के बाद जौन खर्चा लागे ओका तोका देक पड़े। अब चला पता चला तोहार जौन आटा पूरा स्टैंड पिस्टन सब खोले के पड़ गया, तू 200 रुपया, 4 दिन बनवाई लागे, 200 रुपया तो हम ना बनाए रहे, कल्लुए बनाए पाइए भाई। अच्छा चला जौन लागे अरे ना गुरु, चला। हाँ, ये तरह बात करो। अब भैया गुरु फीस टाइट या थोड़ा देखे रहो। हाँ चला देखत ही। देखा मिस्त्री परेशान होइ गया यार यही में। हे, ई जनरेटर? हाँ। एका तो भाई हाथ लगावते मान बन जाए यार। ऐसा बात करता है जैसे तू 10-15 ठी बना चुका हो पहले। एक खेबे खुलवाए रहे, उन्हन बीचे जौन आटा ओका बनाए नहीं पाया ढंग से यार। होमा मुसरी हिल के तार काट दे रही। एक काम करा कल्लू मिस्त्री। हाँ गुरु। एक दाएं हैंडल मार के चेक करा। का दई, जनरेटर इतना छोटा है, फीसिया कितना होए, बताए दे पहले। भाई देखा, अबे चेक करा जाता है, जैसे बनवाई, मतलब जैसे बनावा जाए, जैसे टाइम लागे, उस हिसाब से के जौन आटे चार्ज। ठीक है, चला। एकदम पागल है का रे तै? का बा गुरु? हैंडल मारे के कहो हमा लगाए के, हमका मारता। ओ, मिस्टेक, गलती से। रुका रहा। चला, मारा। हाँ, जिभिया में लगाए ला अपने, हमरे का छुआ होता, पागल। हट। लगावा जाए ना जीभ में, चलते घुमावा, करंट आए बताइए। चेक कर भैया, लगा जीभ में। बस, बस, समझ गए, समझ गए, समझ गए, समझ गए। गैस कटत ये है एक। गुरु? हाँ। गैसियो वाला सिलेंडरवा हेमत ना बा? ए यार, एकदम पगला है का यार कल्लू? गैस कटिंग मतलब आटे यार, एक पिस्टन से जौन आटे, गैस कट जाती है, सही ना काम करता है कहीं वाल। एक काम करा। का? सबसे पहले एका खोला। एका खोली कि एका? का कहे हम तोका? खोला ही क्या? हाँ तो खोला, हम बैठे थे। और तो और भैया पानी नहीं मंगाओ यार थोड़ा यार। अरे काम करे आया, ओके पैसा दे, पानी लावत है। भैया। पैसा दी? हाँ तो एक काम करे आया ना। भैया। अरे यार हमें पैसा दे यार। अरे यार पानी काहे नहीं लाई, काम करे आया, काम कर जा। ए भैया, हमरे ताईं ब्लैक कॉफी बनवाए तो हम चाय वाय ना पी। ए कल्लू, करिया है, करिया चाय मांगता है, काम करा पहले, ठीक है? अरे गुरु, जानता ना, हमार नाम बा कल्लू मिस्त्री, ढील कइ दी त अच्छे अच्छे की स्त्री। ए, ई डायलॉग हमारे घर ना चल मारे, नहीं तो जान ले हम डंडा मारब फिर। यार भाई, स्त्री के मतलब प्रसव बनावत है ना ई। अच्छा, तब ठीक है फिर। समझते नहीं हो यार। ए कल्लू, रुक जा एक मिनट, ओका ना टाइट करा, ओका ना टाइट करा। बस। कई समस्या, मान ले वाल हियाँ से। हियाँ से खोली? अरे हुआँ से खोले के नहीं यार, मैं समझाता ही यार। मूड खराब करे हो यार। हाँ, तो ये बताओ, का प्रॉब्लम रही पहले यार? प्रॉब्लम पूछबे नहीं भाई यार। स्टार्ट ना होता है, अगर होतो है ना, तो करंट नहीं देता है। मतलब स्टार्ट ना हो तो हो जात, करंट ना आया। हाँ, कौनो तरह स्टार्ट हो जात का बात है ना, तो करंट ना मार देते हैं। चला ठीक है। रुका तो भाई, चुटकी बजा के सही करी थी हम एका। अरे रुका रहो, ज्यादा चुटकी उटकी वाला काम ना दिखाओ कल्लू, बता देते हैं। ए यार, एका तार जोड़ के हमका लागत चलावत रहा का तू? नाही, तार ना जोड़े रहे, का इतना पागल नहीं है। अरे हम कहे कबो कबो आदमी के दिमाग सनके में टाइम ना लागे। तोहरी खान ना सनका लेकिन मिस्त्री। जैसे हमरे गुरु के एक झटका लाग दिमाग कम होइ गया। हाँ। मूड ना खराब करो, बता देते कल्लू। एका पकड़े रहो। पकड़े ना रहो, यहीं धरो। अरे यार, अभी बनावे जा तो स्टार्ट करे ना यार। दिमाग के रे का मान ले स्टार्ट कर देता हूँ। गुरु रिंच उंच ले लिया। अरे रुकबो यार, जौन हमका करे के रहा हम कह दी नहीं, ओका ज्ञान तोहका ना देब, समझे कि ना? चला तुहू बाद में ट्राई करा। कहो कल्लू, ई हंडिलिया हेमक नवा का या दूसरे में हंडिलिया का? इही में क्या आता है? यार, हाँ यार, सही कहो यार। अबे 10 दिन पहले चलाए रहे। फेंकिस, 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 फेंकिस। अरे फेंकिस तो स्टार्ट नहीं था यार। गुरु, हेमा एक समस्या बड़ी भारी है। कौन समस्या? हेमा तो रेडिएटरवे ना बा, जौने में डावा जात पनिया। यार पागल हो का? पहले ही बात क्या नहीं बताया यार? ये बता यार, एक रेडिएटर कहाँ रखे खोल के? अरे यार, जनरेटर में नहीं रहा ना यार, ऐसे जनरेटर ही बाटे। कहो कल्लू, देखो यार, तुहिन देखो। रुका गुरु, तार दिमाग जानते कम हो गया, हम भाई इनका देखत देखत सही कह दी, थोड़ा हटे तो। समझ में आए? आवत आ धीरे धीरे, तनिक देखे जा बस। भैया यार, कदम खोल खाल देखा यार, चेक करा, ये टहरे पर तो कैसे पता लागत है? अबे ऐसी हमसे बात होती है, होइ जा बस भाई, अंदर जहाँ घुसरे तहाँ सही। अच्छा। थोड़ा दूर खड़ा हुआ गुरु। समझ में आए? चेक करते हैं यार। अरे यार, कहाँ ते बात होती है, होइ जा यार। बात ना होती है। यहाँ तो जनरेटर बनावे आया है, साथ फेरा ले यार। अरे गुरु, हम कहे घूम टहर के देख ली, का पता कोनो कमी मिलिन जाए। तोरे बस के कुछ ना, ना यार, हटा, एमन लाओ। पकड़ा एक तनिक से। यो पकड़ा। यो ना लागे, यो दोनों पकड़ा। ई ना लागे यार, एका लावा, एका ले। गुरु, हाँ। पहले टंकी में देखा, झुरान है कि तेल है। अरे यार, टंकी में झुरान है, तेल है, को भाई चलाए रहे कोदा? 8 दिन पहले चलाए रहे। पहले बता दे चाहिए यार, ये सब चीज चेक करो यार। तेल बा लेकिन। हाँ, स्टार्ट होए भरे का है, लगाओ। गुरु। हाँ। एका उठा ले चले अपने खिया, बना के ले आए हुए। पकड़ो भाई। हाँ, जीभ लगा, हम हैंडल मारते ही। और मार दे, कल्लू गिराई के मारा, बता देते ही, मूड ना खराब करो। चेक करते रहे, कहूँ अर्थिंग तो ना ले। लाओ, एमन लाओ। बगल हो गया भाई। भैया, कॉफिया यार, कैदा बना दे, आए ना अभी तक। का कॉफी स्कूल है भाई, रिंची डाल दे, मुंह ना मार देता है। ए, बीमारी पकड़ में आई है, इधर ला, इधर ला, जल्दी ला। सारा तू ना झांके बे, कल्लू। ना तो गुरु और चेला में फर्क का रही है यार, हमू रहा। गुरु के दिमाग कम है ना? अगर खराब है, जान ले, एको रुपये न देवे का, जान ला, दो, दो। बस, देखा रहो, मिनटों में स्टार्ट होए। चला। बंद, बंद। गुरु, जनरेटर में सब कुछ सही है, पर एक आवाज हमका ना पसंद आए। हैं? आवाज बिल्कुल ना जमी। अरे, तो का से बियाह करे का है का यार, आवाज उहे रहता भाई, बन गया तो आज जनरेटर, पैसा लाओ चले। पैसा ना, पहले एमन करंट चेक करा के इनका पकड़ा के, समझे? करंट कैसे माने कि करंट आवत? ऐसे ना चेक करा, बताओ तो यार, तू मारे का आदमी का है? तू अपने जीभ में लगा, हम स्टार्ट कर लगा। चेला है ना, ले पकड़ा। अरे रुक बे यार। चेला चेक करिए तो है ना, पैसा देता ही हम। अरे यार, पैसा देता तो यार, फिर हुक बनाए देता ही भाई, लेकिन चार्ज ज्यादा पड़े। पकड़ो। तो लिया आई के था भी नहीं तो का बनावा जल्दी। इधर लाओ। ले। भैया, चाहिए बनवावा यार। अरे यार, तो आपको रिंचिये लागे, ये पेचकस ओसकस ना लागे, पिलास उलास। अरे यार, थमा रहा यार। मिस्त्री हम दो जने, एक तू। बात करत है यार। अरे यार, ऐसे हेड मिस्त्री नहीं होइगे, रिंच से हर काम कर ली, जहाँ पेचकस लागत हूँ। कथरी से ये तो यही पे एथा से? रिंची से? कथरी में पेचकस लागत है? नहीं, सुई लागत है। हाँ, तो सुई लागत है, फालतू बोले ना। हाँ, तो एमन का कथी ना, पेचकस लागे, यही नहीं। तो जब इतना ही दिमाग है, तो का करे बोलाया हमका से? अच्छा, बनावा यार। भैया, नमकीनियो मंगा लिया। अरे यार, भाई मारा तो यार नमकीन वो छितरा गया, समझे कि नहीं? जब से आया खाइन पिए ये लखे यहाँ। बोलना। यार गुरु, ब्लैक कॉफी चाहत रहन। ब्लैक कॉफी यहाँ तोहरे बाप लाग धरे हैं, ब्लैक कॉफी चाहिए तो का? ए भाई, मारा ना, पैसा लाओ तो हाँ काम हो जाए, चलो। भैया गुस्सा ना, ब्लैक कॉफी ना हो, हम छेड़ी के दूध के चाय पी लेबे यार। हम फालतू बकता ही ना है। समझे कि ना, पैसा दे देते ही, वहीं जाए का पैसा, जोन का ब्लैक कॉफी पे जाए, नमकीन हो रहा, चाहे जोन पे है। यार तू पैसा लाओ यार, भाषण ना सुनाओ यार, ये पागल है यार। पता ना, ये पागल है, तू पागल है। तू पागल है। लिया यार, फंस गया ही तो का। तो आज जनरेटर बन गया ना, बस फालतू बोले ना, पैसा लाओ, मूड खराब करे हो यार। कहाँ हो मत, हट, छोड़ो मत। कितना भाई? 1000। 1000 नहीं, जोन देते ला सीधे से पकड़ा, समझे कि नहीं? ओमा का करे क्या, कल्लू झलिया नहीं, हमसे का मतलब, हम तो बताए रहे भाई चौथाई। ए भैया, 1000 से कम ना पड़े, काहे कि हमारे नाम बा कल्लू मिस्त्री, ढील कई 420। अच्छा अच्छा कि स्त्री। 420 हम नहीं ना। 420 देत ही। हाँ, ठीक है, एक काम करा, 100 तू ले लो, चौथाई कह रहे। पकड़बो यार। यार, कम कम 20 और दे दो। चलो। ठीक है। भैया, चलाए वाला जनरेटर चेक कर लिया। हंडिलिये का निका होई ये? ओन्हन लग चला गएन का, हमका लागत है। केशव मिस्त्री दुइ दोनों मिले के दिमाग खराब है।